पैसा नहीं है। पैंटिया निकाल के तो मारे ना ही गए। कम से कम पता तो चलत कौन सी कलर की चड्ढी पहने हैं। बे, मैं देना सारे फराक में है, कौन नहीं करवे ना पहले रहा हुआ तो। ए भैया। हाँ भैया। का कुछ बनी कि नाहीं बनी आज? कुछ बाय घरा में? अरे भैया, कुछ नहीं है घरा में। हाँ? ना तो दाल है, हाँ, और ना तो चाउर है। तो नून भात बना लो। अब कुछ करही पड़ी। मारे ठंडी के देखत हो, एकदम गांड फाटत है ठंडिया में, ये कपड़ा लत्ता नाहीं बाटे। अरे सुनबो। अब खाए के नाहीं आटत, कपड़ा लत्ता अरे कहाँ? सुनबो, कुछ नहीं है, चौरो नहीं है। तब का करा जाए? ऐसन करते हो, वो भुसिया धरा रहा जो कना, हाँ, ले तो एक हलवा बना ली जाए। हाँ, वो ठीक रहा, पानी लाओ, डालो, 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 डालो। का हमरे सब ऐसे गरीब है रहा। अरे वो जब नसीब बदली तब हो जावा जाई, देखा जाई। हे भगवान, बदले। कौन मेर दिना बदलबो हमार? बदल दे हैं, के जाने कहियो, काटत रहो। तब जाओ ले आओ थोड़े तो बहुत। पनिया लाओ, डालो तो बताई। लाओ। लाओ, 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 झट से लाओ, लाओ, बना खा लियो झट से, तब कहूँ चली, अरे काम। डाल दी पनिया? डाल, डाल, डाल। हो, देखो भैया, पनिया ज्यादा होइ गई। वाह, देखो, ऐसे गरीबी माता की होता है। देखा तो, जब ढोर दे हो, का बताई? अब हलुओ नहीं सही बनी, का करा जाए? ऐसा लपटी पी लो, चलो भाग चलिए यहाँ से। ई गरीबी तो नाहीं काट मिली भैया। तो चलो कौनो जुगाड़ लगाई बताई। सुनो, एक काम करो। हाँ। हम दिमाग लगाई भाई। लगाओ, लगाओ। चलो पंचम भैया के लगे। हाँ। और बढ़िया बढ़िया कपड़ा खरीदा जाए। खरीदबो कि वैसे खरीदबो, पैसा है ये? हाँ, पैसा किराया पे ले। किराया पे ले लीन जाए। उधार कह दियो कि भैया 4-6 दिन में दे दिया। अब 5 दिन में करोड़ों रुपया कमाई लीन जाए। पक्का? हाँ। चल तो, जुगाड़वा ठीक ठाक भाई? अरे बिल्कुल। ना मिट जाओ, कहूँ पकड़ जाओ, कोनो मेर के गड़बड़ हुए तो। गड़बड़ कुछ ना है। मार डारा जाबो, जान लियो। चल, चल, बताओ, अखिल तो। चलो, पंचम के घरे पहले खरीदे परी कपड़ा, वो मतलब किरावा पे लेके परी। किराया पे। पैसा तो बाय ना है। हाँ। किरावा पे कपड़ा लियो, हाँ। बढ़िया बढ़िया कोट, पैंट, स्वेटर। हाँ। तब देखो कमाई। तब बतेबे, एक लिया? हाँ, चल, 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 चल तो। 5 करोड़, 5 करोड़ ये, चाहे मर जाए पड़े, चाहे मार डारे पड़े, जवन मना जवन करे पड़े, तब बताओ तो रास्ता, 5 करोड़, 5 करोड़ मिल जाएंगे। पाँच मरे तो नाहीं बा, हाँ। बहुत आसानी बा कमा। हाँ। अरे हमार दिमाग 5 देखो। करोड़ मिल जाए तब तो हम एकदम लखपति करोड़पति हो जाब एकदम, जौन चाहब तौन कर डालब रे। नमस्कार पंचम भैया। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया ऐसा ना कि कुछ कपड़ा चाहत रहा, बढ़िया वैरायटी के। लागे कि मने हाँ, ठीक ठाक। कोट पैंट जैसे। नंबर 1 वाला। हाँ। मैं जेंटलमैन बनबो। हाँ, जेंटलमैन बनो। तो भैया, 5000 रुपया एक आदमी के भाड़ा लागी। 5000? हाँ। और वो खाली जानते हो, एक हफ्ता करती। हाँ, बस, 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 एक हफ्ता चाहबे करी। एक हफ्ता ज्यादा, लेकिन 7 दिन दे जाओ। दे जाओ, दे जाओ, एकदम पक्का है। तो कुछ कम कर लियो। ना, कम ना। अरे, किरवा कम कर लियो बाबू। अरे यार, छोड़ो यार। फिक्स रेट है। ले, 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 कपड़ा ले के हम कम कराओ, ले लो जो मांगता है। हाँ, मिल जाए। अरे, पैसा यार। एकदम। अरे, अब देखा करो, जहाँ कपड़वा पहिरे ना, अब देखो, हमरे सब साहब लागब, साहब। हाँ। और क्या? लाओ रे, अरे, तो लाओ। पहले नाम लिखाओ, हम कहाँ हेरे जाब? लिखो बाबू। हाँ, बताओ। राजकुमार। राजकुमार। गाँव का नाम? सहरिया। सहरिया। पवन कुमार सहरिया। पवन कुमार सहरिया। मोबाइल नंबर लिखा दो। Mobile number? हाँ। 636264। हाँ। 71। ठीक। ठीक बा। तो कुछ एडवांस देबो? भैया, ऐसा है कि जौने दिना आई तो कपड़ा दिए, हाँ। कुल दे वो दिना कुल दे दी, पेमेंट क्या कर दी। अच्छा, ठीक है। ठीक बा। तो का को चाहे? जूतो चाहे? जूतो दे दीन जाए। और कोट पैंट। कोट पैंट और स्वेटर। स्वेटर। हाँ, ये कुल, अरे देखे में लागी कि साहब लोग हैं। भैया, भाई, हाँ। आज एक दिन धके गए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, लो, लो, उठाओ, फटाफट, लो। अरे, ये तो बड़ा बढ़िया ले, पकड़ो, लागत। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हमें पहले दे, हमें पहले दे। भाई, हैं? हेलो, हेलो, हेलो। एका हमें पहले दे। एका हमें पहले दे। आए, दिया। हाँ। कपड़ा दिया। अरे, वो नंबर 1 कपड़ा बा। पहले, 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 जल्दी। पहिरत भरे एकदम बड़ा आदमी लगबो। पहले दिन जाए घरा। चल, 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 झट से चल। 7 दिन दे जाओ। हाँ, दे जाओ। अब समझ में आए, देखो। हाँ, यही जुगाड़ था ना? यही जुगाड़ है। वाह। बस मांगे मिली नहीं। ना, ना। अब जब जमा करे आई हैं, हाँ। तो 5 दिन में तो 5 लाख, 5 करोड़ हो जाए। सही कहे, सही कहे, एकदम। तो दिमाग। आइडिया लगाए। हाँ। लिखे रहो। साहब नमस्ते। नमस्कार, नमस्कार। 7 दिन में पैसा डबल दिया जाएगा, 5 का 10। तो साहब, पैसा ना डबल हुआ था? हाँ, हाँ, हाँ। लिमिटेड कंपनी है? लिमिटेड है, प्योर लिमिटेड। अच्छा, ठीक बा, जाए तो घर, अब कुछ देर में आई थे लेके हम। ठीक है, ठीक है। साहेब, यहाँ जैसे पैसा डबल मिलत है। हाँ, हाँ, डबल मिलता है, डबल मिलता है। हाँ। यहाँ 10 लाख का 20 लाख, 50 लाख का 1 करोड़। अच्छा। 7 दिन में। 7 दिन में डबल? 7 दिन में डबल। पूरा नियम देख रहे हो? टोटल 7 दिन में आपको पैसा पेमेंट कर दिया जाएगा। अच्छा, अच्छा। अगर आप 10 लाख रुपए देते हैं ना, तो आपको 20 लाख रुपए देख रहे हो, पूरा लोग जमा कर गए हैं, पूरा बही खाता। हाँ, हाँ, जमा तो करा गए बताए। गबोधर, अच्छा, ठीक है साहब, अब हम राम दिन, भगवान दिन, हाँ, जेवर पैसा जो भी हो, ला करके डबल कर लो। व्यवस्था करब कुछ। बिल्कुल, नहीं भाई, जब डबल हुआ तो 7 दिन में तब बिल्कुल ले जाओ। हाँ, लाइव नहीं, ढेर 2 लाख जमा कर। हाँ, 2 लाख, 4 लाख, 10 लाख, 20 लाख, जो भी हो, जो भी। अरे पंचम भैया। हाँ भैया, जय राम, जय राम। बताओ भैया। तोहरे लगे आए हैं वो। बताओ भैया। अरे कुछ गर्ज रहा है, चला दे तू, बढ़िया रहा। बताओ, चला रहा कोई, चला कहने दिया? 2 लाख रुपया हो दे दे तू भावा। 2 लाख रुपया? हाँ। का करो मर्दे 2 लाख रुपया? अरे कमवा तो बताइबो। अरे भैया, इन्हें एक ठो कंपनी देख के आए हैं, खुला है ना, तो 7 दिन में डबल पैसा कइ दिया था। तो 2 लाख रुपया दे दे तो धरे हो तो हम ले जाई जमा करिए, 7 दिन में डबल होइ जात, 2 लखवा तोहार लाए लौटाए दी। ना गो, हमहू देख के आने कंपनिया ना, और कंपनिया काफी लिमिटेड बा, तो हमहू सोचे से जौन रुपया धरे कुल हमहू डबल कराए। अच्छा, तू गए हो? हाँ, तो दिए भरे बाय नहीं देख लियो वो हमहू। अरे भैया, ब्याज ले लियो यार। अरे यार, ब्याज का डबल हमें मिलते बा तो ब्याज का करब हम? अरे नाई देबो भैया, कोनो कोशिश करब, चल थे नाई होई तो मेहरारू के बेच के जमा करब, डबल तो हुआ करी। अब देख लो, वो तो हर परेशानी हो, तू जानो का बताई, दिए भरे नाई है तो का कही। को भैया, अरे भाई, तो जो ना 50 लाख रुपए जमा भए भाई। हाँ, वही तो कुछ बना नाई काम। और 3 दिन बीत गए भाई। तब बताओ। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। तो हाँ भैया। पैसवा ला ही आज। पैसवा ला हो? हाँ। तो जमा कराओ। हाँ, तो जमा कर लिया। बड़े साहब का दियो। क्यों रे? लीन जा, पैसा गिन लीजिए। अरे गिन लिया पूरा झोरवा भरा है। हाँ। 10 लाख रुपया भाई। हाँ, हाँ, सही है। चलो दिखाओ मैं। सही है। नोट सही है, सही है। गिन लीजिए। अरे गिनो ना। ठीक है। अरे अभी झोरम भरा भाई। अच्छा ठीक है, ठीक, झोरो। नाम लिखाओ, नाम लिखाओ, नाम लिखाओ। हाँ, लिखो। नाम लिखाओ। पंचम लिखो। पंचम। कै लाख बा? धरो। 10 लाख, 10। 10 लाख। हाँ, पंचम। 10 लाख। गाँव? सौरहा। सौरहा। अच्छा, भैया, ठीक, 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 जाओ। 7 दिन आवा जाए, ठीक है? 7 दिन आओ, 12 बजे। मोबाइल नंबर ना दीजिए। अच्छा, फोनो करेगा। अच्छा, हाँ, चलो, मोबाइल। अरे, मोबाइल नंबर मोबाइल नंबर बता दे, बताओ, बताओ, बताओ। बैंकवा तो कहूँ नहीं जाए तो। 7 दिन के बाद में का करूँ मोबाइल नंबर? ठीक बा, 4-5 दिन के बाद में कौन तो रसीद वसीद कौन आए दिन का? रसीद दे दो एक ठो। रसीदिया दियो भाई, आखिर कैसे हमें मालूम चली कि हम कहाँ पैसा जमा किया है? हेलो यार। लो। हाँ, ठीक है। अरे सेठ बाबू, जय राम। जय राम, जय राम, जय राम। और का हाल? ए भैया, आप लोग लगे यार, हम वो कैसे? कुछ बिखला है इधर वो। धइ लियो, काहे नहीं धरब? तो हलो धइ लो, हीरा हुआ। हाँ। हीरा हुआ? हाँ, हाँ, हीरा मने बाय, हीरो बाय और इसमें बाय सोनहुलो बाय। हाँ। हाँ। रुक जाओ, देख ली। 10 लाख रुपया भैया हम चाही। ना यार, 10 लाख ना दे पाइब। तब कितना देबो? कुल मिला के हम 5 लाख दे पाइब। लाओ, 5 दियो। काहे से हीरा है, वहाँ हीरा अलग निकाली जाई तो सोना अलग निकाली जाई। लाओ 5, 5 दियो बताई, एक ठो वही आए है बढ़िया स्कीम, बैंक खुला है। हाँ। अगर 5 लाख देबो, तो 7 दिन में तुम्हें वो 10 लाख दे देंगे। अच्छा? हाँ। तो बढ़िया है। अरे सब जमा करते, पंचम बाबू जमा किहिन। हाँ। तो हमहू चलते ही भाई, हम भाई देखो, हम कल बिखइए धइए। भाई देखो, 5 लाख रुपया तुम्हें दी, रुक जाओ। ये झोरम धइ दीत बा और संभाल के लेके जाओ। ऐसा है, बहुत छीना झपटी होत बा। ठीक बा, ठीक। हाँ, संभाल के लेके जाओ। ठीक है? जमा करी। हाँ हो, बात होई। कितनो कम तो 10 लाख के तो है ही है। अरे, छोड़ाए पइहैं वो। छोड़ाए तो नाहीं पइहैं। चलो, ठीक बा, संभाल के धइ दी। छोड़ा नाहीं पइहैं, 5 लाख दे दी। चलिए, महू जमा कर दी हो। और 1 करोड़ जमा करब। सोनार जबरे रहा। जब 7 दिन में मिलत बा डबल, तो ले लेब। ले चलते जमा करब हम। अरे भैया, अरे कुछ सिगरेट उगरेट मंगाइबो, ई पैसवा धरे खातिर थोड़ी आए बा, खर्चा करे खातिर आए। अरे, हिला के खर्चा करे बा। तो घरे चलो, एक आध के रुक जाओ, सिगरेट ठंडी बात है, वो चला के पी लो। अरे, अभी यार, छोटे रहो। जल्दी करो यार। छोटे रहो। भाई, देखावा में ना बाझो। हैं? हाँ। लाओ, वो लाओ। काल के दलिद्दर, आज के धन कहाँ होइ गयो? और जो है, नहीं तो अब का देखो, और देखो, अब आगवा चलो। अब देखबे करब। अब देखो कौन मेर हम सब कई बार लूट के धरो, जल्दी करो, खर्च कियो। लेकिन आवत ना है कौन हो यार। यार, साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ, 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 नमस्कार, नमस्कार। जमा करो, जमा करो। की हो रे? कितना बा? ये है 5 लाख रुपया। गिन ले। बाजी एक लीन जा। हाँ, अरे गिन लेबो, कति पैसा बा। हाँ, हाय, हाय। ये धइ के गिनो, ये धइ के गिनो। अरे, हाय, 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 पैसा गिने, हाय। हाय, ये गड्डी पूरा, पूरा झोला है। हाँ साहेब, उ रुपयवा पूर बा, 5 लाख एकदम पूरा, उमें कुछ नाही, चाहे गिन लीन जाए, अच्छा। चाहे देख लियो। अरे लइ गए हैं सोनार हियाँ, उ धरे न दिखे तो वो जुड़ते गिन के दीन है तीन। क्यों रे? अच्छा, ठीक है। नमो बताओ। नमवा लिखो जोकर। जोकर? पिता का नाम? पिता का नाम? पिता का नाम? भैया ना है तो का? अच्छा, ठीक है। और गौवा? गौवा लिख लियो कनिकापुर। कनिकापुर, बस, बस। लो, रसीद लियो, जाओ। और 7 दिन आयो। 7 दिन, 7 दिन 12 बजे आयो। 7 दिन आयो, ठीक है? ठीक है? ठीक, ठीक, ठीक। 12 बजे के पहले ना आयो। चक्का लाओ, परी चक्का। हाँ, हाँ, लेके आओ, 5 के 10 लाख ले जाओ। चलो, ठीक है। जा। बैंक तो वो लिखा पढ़ा बा। ए, साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। साहब, ये 1 करोड़ रुपया लाए रहे। यार, आवा जा। यार, आई। जमा करे थे? जमा करे थे। लो, धरो ऊपर। ऊपर। दिखाओ, दिखाओ, पैसा दिखाओ। पैसा दिखाओ, पैसा दिखाओ, पैसा। पैसा देखो साहब। ऐसे, ऐसे है सब गड्डी? ऐसे, ऐसे गड्डी पूरा भरे है। पूरा है? पूरा। कितना? 1 करोड़ है। 1 करोड़? हाँ। जमा करो। 500-500 का है सब? सब 500-500 का है, 200-200 का, 1500-1500 का नोट, यह सब है, तो हाँ, हाँ, ठीक। कम नहीं है। ठीक, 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 उसमें रखो, रखो। हाँ। रखो, उसमें रखो। लाओ। लियो। हाँ, नाम बताओ, नाम बताओ। नाम चनाहे। चनाहे? यस। गाँव? गाँव सिकरी। पिता का नाम? पिता का नाम फलाने। क्यों रे? हाँ, फलाने, मतलब फलाने का है। अच्छा, फलाने कहा थे? हाँ, फलाने का। फलाने मशहूर है? बस, साहब, कहिया आई हम? 7 दिन आयो, आज के 7 दिन। 2 करोड़ ले जाओ। ठीक है, 2 करोड़ ले जाओ। ठीक, ठीक। ठीक है, 12 बजे के बाद आयो। 12 बजे के बाद? हाँ। ठीक है। अरे, अब अरे, खात पियत खोलो तो, अब 10 बजे खुला था। 10 बजे खुला था ना? हाँ। 12 बजे आओ। तो बहुत ग्राहक है, एक मने पेमेंट नहीं करे का। हिसाब किताब बनाए रहा। कम से कम हजारों आदमी पेमेंट करेगा। अच्छा, ठीक है, ठीक है। ले जाओ। तो एका लाओ परी? हाँ, लाओ परी, लाओ परी, लाओ परी। एका कहाँ धरी तब एका? अरे, ले जाओ, काउंटर में धरी दो। जाओ। संभाल के। अच्छा, वही दुकानिया में धरी लिया। हाँ। जाओ, जाओ, जाओ। अच्छा, चलते हैं साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। जाओ। 7 दिन फिर मिलब। हाँ, ठीक, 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 बहुत बढ़िया। है कि 5 करोड़ तो हो ही गए। हाँ। अब यहाँ से बोरिया बिस्तर बांधो। आज 6 दिन हो गया। हाँ, तो आज निकल लियो ना, बांधो। 1 करोड़ ऐसा पकड़ो। हाँ। और 4 करोड़ वहाँ है। फट से धरो, जल्दी धरो। No, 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 no. आगे निकलो। ये भैया, पैसवा ले आ रहे हैं, आज डबल कहे रहे, कहे करे का, एक हफ्ता हो ही गए। तो बताओ, कहाँ है इनके पैसा है? समझ में नहीं आवत बा। ए भैया, का है तो? अरे भैया, ये पैसवा डबल करे का, कि रहे, रसीद वसीद लेके आ रहे कि आज पैसा मिल जाई। तो भैया, तू कितना दे रहे हो? 2 लाख रुपया जमा किए रहे, देखात नहीं है, बोर्डवा तो यहीं बा, कुर्सिया यहीं बा। बोर्डवा तो यहीं पड़ा बा। हाँ। हमहूँ भैया, वो जो ए भैया। ए, तू बहु ही जमा किए रहो का? अरे भैया, हम तो, अरे सेठ बाबू, हम तोहरे हियाँ से वो बिखैया धइके मेहररुआ 5 लाख वाला आए हन, जमा किए रहे हन। अरे ससुर, तो हमहूँ तुम्हारे बोर दिया हो। का होई गए? हाँ। कहो दुकाने पे कहो कि डबल होत बा, तो हम कहन कि अच्छा, जब डबल होत बा, तो हमहूँ ले चली। 1 करोड़ लान, हमहूँ पेलाए दिहो। ओ, 1 करोड़ तू जमा किए रहे हो? हाँ, हम कहन कि चलो, जौन है, सबका चूना लगाई था हम, और जौन है, वो हमहूँ चूना लगाई चला गए। ए, बाबू, से हम तो मिट गए, बाबू, हे पंचम भैया, अरे, तो हम ना मिट गए, भैया। अरे, मर्दे, हमार मेहरुआ नंगी होई गया। तो चलो, तेरे घरा चली, देखी चलो, देखिए, मेहरुआ नंगी। मर्दे, साली, वो छोड़ो नंगी भाई, भाई, बिखैया से हाथ धोए जन मर्दे, अच्छा। कुल कढ़ा ले आए हैं, कुल बिखैया लाए, नहीं सेठ ही बाबू हियाँ दई दिहन रहा। तो जाए कपड़ा उपड़ा निकाल दिए। नहीं, मर्दे, कपड़ा उपड़ा नहीं भैया, बिखे तो हम बिक गए, वो पैसो चला ये नहीं, ये नहीं, ये नहीं नाता हम बर्बाद भएन। तो का कीन जाए, कुछ अकिल नहीं काम करता। हाई फाई कोई दिमाग नहीं काम करता। अरे हे भैया, हे, हे, हे भैया, काहे परेशान हो? अरे भैया, ये हम झगड़ा वगड़ा करत हो? ना, झगड़ा नहीं करे बाबू। अरे, ये पैसा दिन का डबल करे करती। और यहाँ को पता ही नहीं भाई, हमारे ओ, अच्छा, हम जात रहे ना भाई, देखे ना, दुबला कोट वोट पहिरे रहे। हाँ, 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 हाँ। और कुल बैग वैग लिहे रहे। हाँ, हाँ, हाँ। और यह बतवा जात रहे कि जाई थे नेपाल के जहाजी के टिकट आने, तो दौड़ के पकड़ लियो। ए भाई, अब उतरे गए, अब उतरे गए हैं? हाँ, हे भैया, हाँ? चलो, चलो, गाड़ी वाड़ी चलो, ए, गाड़ी नहीं। हाँ। अब ले लियो लाठी। हाँ। और पैदल होइया। हाँ। और ओकरे बाद ही, और ले लियो रसरी। चलो, चलो, हाँ, चलो, चलो। बांध के मारा जी। बांध के मारो आज। वह जात है, चल मार ली, आज मार के भैंसिया छटका दी। ए, रसरी ले। हाँ, आज बांध के मारा। अरे बाप, जैसे कहन रहा कि पता है ना, कहन रहा ऐसे अकिल ना लगा, कहन रहा ऐसे अकिल ना लगाए। अरे सब बैंक खोल ले रहे हो। फराडगिरी करत है। ए भैया, अच्छा, नहीं कर बाबू, भाग जाए। निकालो कपड़ा, चलो कपड़ा निकालो, चलो कपड़ा निकालो, आगे पेड़ में बांध के मारता है, निकालो कपड़ा, कपड़ा निकालो, कपड़ा निकालो। लोग साहेब बना रहे। निकाल दे कपड़ा। जल्दी निकालो, जल्दी निकालो। ए, जमा, ये तो कहे गिनो ना, गिनो ना। हाँ, हवा नीचवा करो। साहेब बना रहे। दादा, ये कराई सही है। अरे, तो आखिर बतावत रहा, ये कितना करोड़पति बन जाओ। भैया, भाग गया है। पैसवा दियो, पैसवा। पैसा निकालो। पैसा नहीं है। पैसा नहीं है। पैसा नहीं है? नहीं, नहीं। पैसा नहीं है। पैसा, पैसा नहीं। अब ना करो वैसे। अब ऐसे काम ना करो। अब ना ऐसे। अब ना घर खाली हो गया, अब ऐसे ना करो दादा। ए भैया। हाँ। अरे बाप रे। तू कहाँ गए सेठवा? अरे पेशाब करेगा, हाँ। पैसा बताइए ना, मार। अरे दादा, ठंडी बहुत है। पैसा बताइए। पैसा दे। अरे बाप रे। ए भैया, लागत है ना बेहोश होइ गई, मरा ना है, बेहोश है, सांस वांस चलत बा लागत है। अबे कुछ बाटी जिंदा है, काम करो। ए भैया। छोड़ के भाग। हाँ, नहीं तो बड़ी चार साल लाग जाए। हाँ, 2-4 लाख गए बा, नहीं तो बीसों दसों लाख रुपया लाग। हाँ भैया, बाहर जावा जाए। हाँ। हाँ। खोल दे कि रहाई दे? नाही, परा रहे तो क्यों आइबे, खुद खोलबे करी। हाँ, चलो यहाँ से, चलो। यहाँ से भाग लो। हाँ। चलो, पैसा गए तो गए, का की अब संतोष करो भैया। हाँ। सारे कबूलबो तो नहीं कि कहाँ धरे हैं। चोरे के लिए धन कहाँ मिलत बा? ओ। चलो, भाग चलो, आओ चलो। अरे भैया, भैया रे, ए भैया रे, अरे सारे बांध लिया। देखो, अकेल लगा लाइके, देखो, अकेल लगा लाइके। अगर मरे के नाटक ना किए होते हो ना, मार डरते। मार डरते। भाग, भाग, कैसे खोल जाए? कैसे खोल जाए? हम खोला थे, रुक जा, रुक जा। खोल, खोल तो, खोल तो, खोल तो। सटक जाता रहा से। अरे रुक जाबो। अरे बाप रे, भाग जल्दी, नहीं कहूँ दोबारा ये मारी रे, अरे बाप रे। भाग, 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 भाग। हाँ। अरे मर्दे, पैंटिया निकाल के तो मारे ना ही गए, कम से कम पता तो चलत कौन सी कलर की चड्ढी पहने हैं। बे, मैं जना सारे फराक दे, कौन नहीं करवे ना पहले ना पैसो। अरे हाँ, यो बतिया सही है। पैसो के चलो गाड़ मुँह देखे वन हमके। ठीक, इनका नहीं निकाला कि नहीं? नौराई बढ़िया, बहुत सारे फराक है, पहले नहीं हुई है, लागत। चलो ठीक बा।